नटवा, ए नटवा, सारे कहाँ हा बे? कुर्सी उर्सी लगा, सारे ना टहरत हा वहाँ। का या? चल कुर्सी लगाओ, लगाओ कुर्सी। कुर्सी फटाक से। टेबल लगाए त ही। और लगाओ, बढ़िया से लगाओ, चल। तोहरे गाड़ी में लगाई का? गाड़ी में ससुर बोलत हा, पहले लगाओ, वहाँ मनई आ जाए तो का होई? अब यार देखा, लगाए त ही, देखते ना। अरे तो और बढ़िया से लगाओ ससुरवा, वहाँ जौन है। दो तीन। देखा, बढ़िया से लगाओ। बढ़िया से लगाए ही। बेवकूफ नाही तब। और दो तीन कुर्सी लइ जाए, लगाए दे, का जने चार पाँच आदमी आवे तब का होए? यही लखत रहबा, मोह लखई लगबा। लगाए ही दो तीन बस। ऐसे लगाए यहाँ। बाबू हो सुना, तू ही नहीं उठ जाता है, कुर्सी बोल जाते हैं। हाँ ससुर, तू हमहीं के बनौबा, और लगाए नहीं सकता है सही से। चल हट बगल हो। बस। दादा। हाँ। पानी उनी सबको पी लिहा गवा। हाँ। अब ऐसा कर, हमसे जौने बेरे आई ही। हाँ। लड़की देखा। हाँ। अब बोला लड़की देखा जाए ना, बस समय हो जाए। ए, जा बुलाओ, कह दे दुल्हनिया के टिकलिया का हो, जा। जा, सारे तक तो सुनबई नहीं करते, एक अखरे में एकदम टनटनान रहत ही। कैसे तोहरे घर में छोट कतकलौंदा होई? अरे हो, अब का करबा, जैसे दारू उरू पियावत रहा का दादा? नाही हो, दारू वारू ना पियावत रहे, बस ऐसे नु का कहत सही में यार, तू इतना बड़ा प्राकृतिक देन है। हाँ, उहा है मतलब। प्राकृतिक देन रहा, होई गया ना। हाँ। बहुत ही ज्यादा खतरनाक बा लड़के तोहार, जान ला। अरे ले, खतरनाक वाली बात करा था, वहीं बुलाए दे, जवान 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 टोन निकाल दे, का बताई, लेकिन अब निगाह से निगाह मिला के बताई दी हम। ए दादा, ई टून ऊन छोड़ा। जौने बरे हमसे आए हो के बुलावा, देखी देखा होय। हाँ हो। समझा था? दुल्हनिया, का करे लागे, लिया क्या बिट्टी के? इनका से देर होए अब। हाँ। देर होत ना, देर होत बा। हाँ, हाँ, थोड़ा समझत जल्दी करवा देबा, सही रहे। अरे भगवान, एहन कन्नी का करे लागे, लागत हमहिन को उठे के पड़े। दुल्हनिया, हाँ। का करत हा तै, तोर समझ में ना आवत बा, लिपस्टिक लगावत यहाँ तोहार चिन्हन बुक्कन होए ना पावत बा, तै देर होत बा। हाँ, लिया के आवत है, चल। चल जल्दी आप। हुआँ देर होत बा कहत ही त समझाइन में नाहीं आवत। अरे भगवान हो, इतना सिलो सिलो आवत हैं, जना गोड़े तरे बतासे रखा बा। अरे तनी हल्दी हल्दी आवा। ला भैया, अरे पूछत जा, जौन पूछे पछोरे खोल। अरे बैठ बिट्टी, बैठ जा, बैठ जा। का हमका देखता, जौन देखे का ओका देखबा, हमका देखता। देखे में बहुत सुंदर यहू, मतलब हॉट यहू, लंबाई के हिसाब से बढ़िया लागत यहू साड़ी में। तो भाई तनी देखत रहे बस। पढ़े लिखे यहाँ? हाँ, पढ़े लिखे हइये। कितना पढ़े यहाँ? एमए बीए सेकेंड ईयर करे ही। एमए बीए? सेकेंड ईयर करे ही। माने फर्स्ट ईयर ना गई पाऊ का? चला आया देखे त का करी। कहू भैया, कुछ सिलाई उलाई? सिलाई उलाई सब कुछ कइ लेई थी, यहाँ तक बारो बनई लेई थी। का भैया? हाँ। तू बार बनई देत हू? अउर नहीं तो गाँव वाले बनइहीं का? जब पार्लर सीखत हई हम तो गाँव वाले बनइहीं, कि मतलब काटी थी बाल। केथा के? मूड़े के अउर केथा के, तो टकली के। मूड़े के बार? न वही करत हू। बाल काटी थी, एब्रो बनाई थी। हाँ, देखा कहाँ बरौनी सेट करत हू, तुहूँ मर बार काटी था, ऐसे बोलते ही हो। तो तू ऐसे पूछते ही है। ना समझ पाए हमसे ना, बात ही है। कमरी के तनिक पतरवार लागत बा। चुप बे, पगलई करबा सारे ना, तो जौन कलूटा है सारे बियाह न होई। पागल हा का? हाँ। ससुर ना है ते एकर कमरिया ना है, हाँ। एकर जंघिया देख, जंघिया कितना बढ़िया बा। अरे रो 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 रिया रिया। अरे सारे ऐसे करबा त कहीं सार मिर्गिया बाई। अरे कुछ ना, गाना गावत है, तनिक मौसम अच्छा बा, सुहाना बा, तनिक अच्छा लागत बा हमका। अच्छा सारे बोल जिन, हमका कुछ पूछे अच्छा ही दे। ए भैया, पहली बार लड़की के सामने बैठा ही, निगाह से निगाह मिलावत है, बहुत मजा आवत बा। अब बोले जिन, नहीं मार दे। हाँ ना बोल। तो भैया और कुछ कह लेत हू? और का देखे चाहता है बिट्टी, हमरा जौन निक डांस करत है। भैया कौने कौने गाना पर नाच लेत हू? तो एक काम करे, ई वाला गाना लगाओ, ओठ लाली से रोटी बोर के। लगाए कि गाई? अच्छा चला गाइन दा। चला फिर डांस करा। चला फिर डांस करा। हाँ, चला। चला। तोरे भौजी ना चलती का? भौजी आओ तुम। है ना, चाहो? अकेले शर्म लागत हमरे। चला। जा तारा परदेस बलमुआ, हमके घर में छोड़ के, हाँ, जा तारा परदेस बलमुआ, हमके घर में छोड़ के, तनी जाए से, तनी जाए से, तनी जाए से पहिले खाला ओठा लाली से रोटी बोर के। बस, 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 बस। हाँ, हाँ। ई बहुत जूना गाना बे यार। अच्छा। अरे, कौनो नया हमार फेवरेट गाना है। कौनो नया सॉन्ग सुनावा। अच्छा। नया सॉन्ग। चला, नया सॉन्ग कौन सुनबू बतावा? चाहे जवन? चाहे जवन गावा। अरे, चला। तुम डांस बढ़िया कर। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। चला। बस भैया, बस भैया, हमका इहे लड़की चाही, हमका इहे लड़की चाही भैया, ई ठीक बा। ऐसी लड़की? हाँ। सारे नचनिया लड़की हर बे। तू काहे नचनिया कहा था? लड़की है ना? अरे लड़की से सारे इतना डांस करत बा, पूरा घर गांव खराब हो जाए। नहीं भैया, हम जान ला कि हमका अगर भाई चाहे तो ऐसे नहीं चाहे। जान ला कि ई सब लड़की जानता है, अपन समाज तो ऊंचा करबे करही, नाम करत हिन, ठीक है ना? देश का नाम होत था, सिंगर के नाम जानता कुछ अलग ही रहा था, डांसर का नाम कुछ अलग ही रहा था। चुप सारे, जब देखत छिनावा छिनावा का माँ करत बे, कुछ समझी में नहीं आवत बाटे हमें। वो गाना सुने हैं, तोहार आँख नीला नीला, तू सीला हो का? बक सारे। ये भैया, तू समझत ना आइया। एक ऐसी बियाह करे के बाद मालूम बा, एका ट्रेंडिंग में लिया दे। हाँ। गाना बनाए, एल्बम बनाए, रील बनाए, पैसा, रील। पैसा कमावा, इतना इतना पैसा कमावा, इतना इतना। सारे हरे, जब रील बनाए, ट्रेंडिंग पेंडिंग जाए, तो हमका का में मिले बे? पैसा भैया, पैसा मिले तो का? मिले, पैसा। पैसा? हाँ, पैसा ढेर मिले तो तोहार नाम होए नाम, समझे? अच्छा? हाँ। ओसे पैसा मिलता का? और का, ढेर पैसा मिला था ओसे। कहाँ कहाँ को चलावा जाता है? ओका हमें यूट्यूब पे चलावा जाता है, और क्रोम पे चलावा जाता है, फेसबुक पे चलावा जाता है, इंस्टा पे, बहुत सोशल मीडिया है ना, बहुत सोशल साइट है, ऊपर चलावा जाता है। क्रोम पे चढ़ जात हूँ? भैया, ई क्रोम पे ना चढ़े। हाँ। एकर गाना चढ़े क्रोम पे। हम कही है क्रोम पे चढ़ जाए। नहीं, ना चढ़ते क्रोम पे। अच्छा। हाँ, गाना चलत। का है बे? मारत यहाँ। मरही है ये जा। ए, भौजी। अच्छा, मारी। तोहन पसंद है ना? हाँ, हमका से पसंद है, तोका पसंद है ना? हाँ? तोका पसंद है? एकदम मस्त भैया। चला तब ठीक है, हमका पसंद है। चला हो फिर, जब तोहका से पता, हमका पसंद का। हाँ, ठीक। का हमका रखे रखे के इनका बाटे। इनसे मिल ले। हो गया? हाँ। तोहार से के फाइनल हो गया? तू से हाँ, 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 दादा, एकदम हाँ। ओके? हमार से कोई हो। अब हमहू कुछ। हाँ, हाँ। कुछ? हाँ, हाँ, समझा। वाह, वाह। बैठा अब। का ये समझी हो? बैठा तही। समझी, कुछ समझे कुछ। ई बतावत जा, हमरे बिटियो से तब तुसे सब कुछ पूछत गया। हाँ। हमहू तोरे भइयो से कुछ पूछ लेई। हाँ, हाँ। अब का पूछबा, सब ठीक ठाक है, कोनो दिक्कत ना है। अरे पूछे का, तोहार भइवा जौन है, पढ़त ओढ़त है बढ़िया से ठीक ठाक कि नहीं? हाँ, हाँ दादा। हाँ, हाँ। कमाई उमाई कुछ करा था कि बस ऐसे लगते ही है? नहीं, नहीं, पढ़ाई लिखाई में नंबर एक। हमका तो ऐसा नहीं लागत बा कि तोहार भइवा सही है, ढंग से है। अरे यार दादा, तोहका ना सही लगे तो पूछ ले जौन पूछत हो। हम यही इतनी देर से देखत ही, मत देखत ही, बस हमरे बिटियो के ऊपर ध्यान बा। जब हमसे लड़कियां देखे तो वही ध्यान रहे का, तोहरे ध्यान रहे? सब जने, सब जने एक बैगे ऐसे टक्का खिया फाड़ फाड़ के देखत हा, तो यहाँ हमारी सोची हमहू कुछ पूछ ले। तो पूछता न के का देखी आखिर? हाँ। तोहका देखी कि तोहे नाटा बेटवा के देखी कि तोहे बिटिया देखे हमसे आई यही? हाँ, तो बस वही बतिया हमहू कुछ पूछे चाहिए। तो पूछा जौन पूछा, बता भैया। का भैया? हाँ। ये बतावा, तू कहाँ तक पढ़े यहाँ? हम? हाँ, कहाँ तक पढ़े यहाँ? हम तो मान लो एमए ओमए करे ही। एमए ओमए? हाँ, मतलब। अच्छा, एमए ओमए। हाँ। देखा भैया, हम तो ज्यादा पढ़े ओढ़े अही ना। हाँ। अब तू से एमए ओमए करे होबा, हमका तो कुछ मालूम ना है एमए ओमए का हुआ। हाँ। अच्छा, ये बतावा, त कमात उमात है कुछ कि नाहीं? हाँ, कमाई थे। तब वो महीनों कितना कमाई लेत होबा? महीनों के आ ही जा, 40-45 हजार महीना मिल जाता। माने 40-45 हजार कमाई लेत है महीनों के। अरे बनी ढनी बाजार बा, हाँ, बनी हाँ। बाप का औलाद है। ठीक, हाँ, तबे तो यहाँ हिसाब से हम देखते ही। हाँ बाबू, मैं सर्विस में करत हाँ। अच्छा। ऐसी बात ना है। नहीं, नहीं, ठीक है। रेलवे में जाना, रेलवे में। अच्छा, रेलवे में, हाँ। और ड्यूटी पे गाना ही आए होते हैं। हाँ, तो वही हम सोचत रहे, उनका नहीं लिया, वो यहाँ से ड्यूटी पे उनका बहुत दुख होत रहन। अच्छा, और बताओ भैया, ये कुछ नशा बूटी आजकल देखा, कहे न चाहे, आजकल के कलजुगहा लड़कियाँ हैं, तो नशा बूटी नहीं करते हैं। नहीं, हमरे खिया को सूंघते ना है। हाँ। क्यों सूंघते ना है हमरे? कुछ ना, नशा सब तब बस। का? नाही, ऐसन कहूँ कहूँ होत है कि सारे बहुत दारू पियत हिन, कहूँ पता लाग गुटकुआ ही खात हिन, नाही, हमारे लड़के से इतना पूछ ला, पूछ। कहूँ कहूँ तो कहत हिन, ऐसे ऐसे लौंडे यहाँ कहत हिन कि दारू ही जिंदगानी है। हाँ। हाँ, यहाँ के मारे हम कहे हाँ, कतौ कहत है कि दारू न छूटे, मेहरारू छूट गया चले। हाँ, तो यही बतिया पे यही से हमार जियरा ऐसन घबरात बा भैया, कहूँ हमरे बिटिया के ले जा, तुसे ऐसन दारू पी के छोड़ देत, हम कहाँ बुढ़ापा परेशान हो। और ढेर बिटिनी कहत ही कि मोबाइल न छूटे, मनसेधू छूट गया चले। ढेर बिटिनी कहा। ऐसन तो हमरे बिटिया के अंदर नाही दादा, कहत ही। कहावत कहत ही। हाँ, कहत हुई, लेकिन ऐसन हमरे बिटिया के अंदर खासियत नहीं ना। तोहका ना कहत है ना, दूसरे के कहत है। अच्छा, हाँ, हाँ। ए, बेलना पकड़ा तू, निछान मोबाइल। बेलना पकड़ा थी। अरे यार, फिर वही बात हुई, अब वहीं जाएंगे। अरे, वही मतलब सोचे कि रोटी वोटी बेल है तो ना, वही बात। अच्छा, अच्छा, अच्छा। मतलब हमार काहे मतलब जब वहीं जाही तो खुदे रोटी वोटी जब बनाए खियाही ना, तो उसे खुदे हिसाब से करबा कि हाँ, सही बात है यार। बाबू, कहत है, मैं कुछ पूछ ले इनसे। अरे, बिल्कुल पूछ ला, तोहार जवान है, बहनोई है तो पूछ ला। का हो भैया? हाँ, ठीक। मुर्गा उर्गा बनाए यही, खाबा उबा और का कहा थी, एकवा चला था तनी के। कौन भैया? 70 वाली? हाँ। अरे भैया, का बात करें, मजा आई जाए हो। हाँ। रुका रहा फिर, देबै। जुगाड़ होए ना? हाँ, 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 बा, बा, बा। ठीक है, बोले ना केहू से। बाबू हो। हाँ। कहा थे कुछ पैसा वैसा चाहत रहन हमका तनी के। अब का होए बे पैसा तई, पैसा तनी के का करबे? पैसा का करबे तई? अरे, कुछ काम रहन है। ना, अबहीं कौनो काम ना है ना, पहले बताओ का करबे अबहीं पैसा तई, अब खियाना अब बाबू बताओ लाए ना होए तब जैसे। ऐसा का चीज आहे ससुर, सब लइ जाए के हम घरे में आजाद करे ही, तो ऐसा का चीज आहे जौन हमका बतावे लाए ना है ना? सही सही बताओ का होए पैसा? बाबू हो। हाँ। मुर्गो खइहीं, दरुइयो पीहीं, बिना मांगत रहे पैसवा। का कहे बे? का कहे बे? का कहे? हम भगत मनई यही इनका से एक दारू पियाओ? कहो तुसे दरुआ, हाँ, हाँ। नहीं हो। ये हमार बेटौना का झूठ बोलत बा? ऐसा करा, अब तू लोग ई शादी वादी ना होई। काहे हो? ना होई यार। काहे क्या? अरे यार, हमार बेटौना कहत बा, दारू पियत हिन। का यार भैया? कि दारू नहीं पी, हमसे भगत आदमी यही। अरे। हम भगत होई के अपने दुआरे हम जौन है दारू तोका से पियाओ। हम का करे यार भाई? हम तो सोचे रहे बिरादरी आवत है, रच के मुर्गा उर्गा खा ले ही, तंदुरुस्ती आ जाए, आज उहे में दरुआ चले। हमरे अरे पास कुछ कहे का रे तई? अरे हम कुछ ना कहे। तू सारे मांगे होबा, जरूर मांगे हो। मारा सारे के जल्दी से, ये देखा ये। बदनामी करावत है केहू दुआरे बस आके। बदनामी दारू मांगा सारे। सब लोग चल बे बौनी। तो का कह दे बक? अरे वो तो दारू मांगे रहे ना यार। ला, वो कहत बाटे। हम चाहे जो ना बियाह इस करब। ना, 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 ये ऐसा ना हो पाई। हम बियाह इस करब। ऐसा ना हो पाई, अब तू लोग जा, जा बिट्टी ए बौनी, वही सारे पेला बा भाई। चल भौजी। अच्छा, अच्छा, हमसे करउबा? अरे यार, का तू तीनों जने बाटा है, जब छोटकू है तू यार। चला यार, भैया इनके दुआरे में मतलब बैठा है, चला। अरे कहे हो, ऐसे मुँह से निकल गया हो यार। हम बियाह इस करब, चाहे ना, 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 बस करा, बस करा, अब तू सब जा, जा, बक तो कसे खम जात है, जात है, जात है। हट जा, हट जा, हट अरे, जा। अरे यार, जात है यार। हट जा, हट जा, हट जा, हट जा। दिमाग खराब करे, आ जाए, ये जवान है, इतना रोज